बनवारी के दादा, बनवारी के दादा हो। का हुआ बूढ़ा, काहे चिल्लात हियो? काहे इतना परेशान रहत हियो? अरे परेशान काव ना रही, कहाँ गई मोटकी ओटकी कुल? अबहीं तो यहीं कुल रही, कहाँ गई हम जाने नाई। देखत हो, आँख ठीक रात रहा, कुल कई के धई दियत रहन अकेले। काव काम काम परेशान हयू, करबे करिहे गरज कही तो। खाई लियो दुई कौर, चुपाई मार के बैठी रहो। कैसे बैठी रही? कुल काम परा है, देख के रह जात है। का करी, आँख कमजोर हवे, एक्के महीना भय है खोलाए, नहीं अब कुल कई के धई दियत, घूमती जहाँ घूम पौती तीनों जनी। काहे इतना परेशान हयू, कौन काम परा है? तू कुछ जान पावत हो? देखत तो करवा दुइये तीन दिन बचा है। ना भाई चूरा कुटाई गया है, ना पिसान पीसी गया है। का वो इतना कौनो मेर का चौरा कुटवाई लिए रहे, नहीं चौरो ना रहत नवा। आज 15 दिन से चिल्लाइत है कि पिसान उसान पीस लियो रे, जाता घर ही है, चूरा उरा कुटाए लाओ, लेकिन कौनो के सुनात नाई है। हमरे तीनों मिलिन के कौनो गम्मे नाई है, गांव भर के कुल व्यवस्था कई लीन। हमरे तोहरे चिल्लाने का होई, कुल करिहें अपने मन के। चुप रहो, जैसे मना कही वैसे करिहें। तोहार आँख कमजोर है, हमरो नाई जांगर पुरवत है, जाई हम पिसना पिसवाए लाई मशीनिये पे। का मशीनिये पिसाए लइबो? हरदई हाथ में पीस के धई दियत रहन, तीन तीन जनी होई के जातो हम नाई पीस पइहें पिसान। अरे ओनहने तो ओनहने हैं, अरे इनके मोटको के नाई देखात है, भैंसिया से जहाँ जाती तहाँ बैठी रह जाती, ई नाई सोचती हमरहूँ वही व्यवस्था करे के। जेकरे अकेले हैं ते कुल कई लेथी, हमरे तो तीन तीन मिली के थुम नाई है। हम तो यह नाई सोच पाई थे, ने हमारे घरा बिलवावे आही कि बनावे आही तीनों। अरे बनवारी क अम्मा, इतना ना बोलो, संतोष करो, ई नाई आँखी के मामला है, कुछ खराब हो जाई तो फिर कहाँ लेके जाब तुम्हें हम देखावे? अरे बनवारी दादा, उन्हें का हमरे आँखी तनिको चिंता नाई है। उन्हें तो सोचते ही बुढ़िया कानी होई के बैठे, जौन मना कही जौन करब, हमरे देख नाई पाई कुछ। देखत हो कितना देर हो गया भाई, नाई लौटी एको मिली। आई काव देखी, मुँह देखत देखत परेशान है रोज। कहाँ गए रहू मोटकनो? मोटकनो भैया लौटी हुआ तू? अरे अम्मा, यह करौआ खती पिसना आने गए रहन, और कहाँ गए रहन? पिसना आने? कहाँ से गए रही पिसना आने? चौरा घर ही धरा है। अरे चौरा दई के नाई लावे गए रहन, पैसा दई के लाए ना। अरे रे हमार बपई, ई मोटकी खाल सुनो, घरे चाउर धरा, पिसान खरीदे गए रही पैसा दई के, कई देखो हाल। अरे मोटकनो, चौरा हम का करे कुटाए धई दिए रहन, पिसान खरीदे खत्ती? अरे अम्मा, देखत ही पानी बरसत है, चौरा धोत झुरवाइत कहाँ? चौरा धोत झुरवाइत तब पीसे लायक होत। हम सोचन घाम बतास ना होत, जाई पिसना ले आई। मोटको भैंसियो, तू चाहत ही करे के ना पड़े, धोए देती तो भाई 3 दिन है चौरे ना झुरात, खरीदबवा सहज पड़ता है, पैसवा गड्डिया के धरे हइये ही। ओन्हाने दोनों कहाँ रह गई? ओन्ने दोनों मिली नाई देखाई पड़ी, तोरे संगरिया गई कि अलगे कहूँ गई? अरे अम्मा, ओन्ने दोनों मिली चुरवा लिया रही, तो हम हाली हाली चली आए, ओन्ने दोनों मिली पीछे आवत थी। अरे हमार बपई, अरे दादा। का हो गया अम्मा, कुछ पिराए लग का? पिराए लगबे करी मोटकनो। धान घरे आछत, चाउर आछत, चूरा पिसान खरीदे गए ही तीनों जनी। बुढ़ऊ घरे बैठा है, तोरा सबके इतना नाई डर ला कि अपने मन के गयू चूरा पिसान खरीदे। जब गईबे करे रहू तो धनवा लिया जाती, चूरवा बदल लौती। खरीदे कौन काम पर? तोहरे सब अपने मन के ही हो, कुछ नाई कहे सुने मायू। देख लियो, ये नाई बोलत हो तो देख लियो अपने पतोहियन का हाल, तोहरो कौनो रवा गिनती है? अक्को दाई नाई सोची कुल मिला बुढ़ऊ से पूछ लिया कि जाई पिसना खरीद लाई, चूरवा खरीद लाई, लाके अपने मन के खरीद के धई दी। काव कही, बोली तो नाई है, कही था काव बोली। औ बनवरिया कहाँ गए? ओका नाई चाहिए कि जाई चूरवा हमई खरीद लाई। अरे जब ये सब बताई है तब तो बनवरिया जान पाई कि चूरा खरीदे के कि चाउर खरीदे के। का बताई हो बूढ़ा, का बताई? जब दिना भर रहते ना है घर ही तो कैसे जाई बतावे? खाई ली है, निकल जाइए सुबेरे में, फिर वह संझक खा कोई तब देखाई पड़ी है तो कैसे जाए का है? अरे बड़की जिज्जी, अबही तू पिसना मुड़वा धई के खड़ी ही हो। आ गई, आ गई घुघटारो। तोहरे सब जनी अपने अपने मन का है। अरे का बे अम्मा, काहे इतना गुस्सान हो? अबही पूछत ही काहे गुस्सान है? जब घर ही धान धरा है तो चूरा लावे के पठाए रहा तोहरन का? अम्मा, बड़की जिज्जी कहीं कि चलो चूरवा तोहरे ले आई, पिसना हम ले आई, तो हमरे गए रहन। हाय दादा, ललकी देखी नहीं, अब हमें फंसाए दीन, अब तो हमें बुढ़िया और नहीं जिए दी। बहुत मोटकी कहे दोनों जनी चलत थी। करे ललकी, जब तोसे कहे रहन कि ये चाउर धरा है, धोए के पीस डारियो, तब तैं तोका नहीं बतावे के रहा कि चौरा धरे ही अम्मा। कहे रहन अम्मा, तो बड़की जिज्जी कहीं कि ये धोई और पीसी, चलो खरीद लावा जाए। मोटको के कुछ ना आँखी लागत है। अब जौन पैसा रहा, जौने का चूरा पिसान खरीद लायो, अब देखी तो कितके धोती कपड़ा खरीद के लावत ही तब पहिरत ही। हम्मा नाई चाही धोती कपड़ा, हम वह पहिले पुरन के। काहे झूठ बोलत हो जिज्जी, तू साड़ी कहिए नहीं बनारसी लाग धरे हो। का धरे करौआ के ये पहिरे खाए। कहिया रे दखिनैया, कहिया तोका हम देखावत रहन, कहिया हम साड़ी लाए हन? हम कहूँ गइबे नाई किहन। हाँ जिज्जी, लाए तो हई, जब उन्हन बिचवा तोहरे बुखरवा होत रहा, दवैया आने गए रही हूँ, तब सड़िया खरीद के लाए रही हूँ। देख लियो, देख लियो, अब हम दोनों मिली के झूठे लगावत ही। अब काव झूठे लगावत ही मोटकनो, हम ही बैठे बैठे तोहार कुल सुनित है। अब हमार मूड होइ गया है खराब, ये मना कहते दू दू डंडा मार के अब खदियार दी घर से। झूठे कहत ही बाबा, हम कौनो साड़ी ना लेके आए हन। अबे तू झूठे लागत है, दोनों मिली बतावत थी, ओकरे बाद तू झूठे लागत है। काव बताई, जांगर घट गया तो तोहरे तीनों जनी अपने अपने मन का होई गई, चाहे जौन खाओ पहिरो। एक तो फायदा उठावत ही मोटकी, नाई जानते हो। हे बूढ़ा सुन लियो, हम ही नाई अकेल कुल खा पियब, सबका खाए खाए। हमरे असरहा खरीदी लायन, नहीं इनके दुई जनी असो तैयो नाई आवत। चलो चलो, पैसवा जेकरे रही तही खरीद लाई। जब पैसवा कुल तोहरे हाथ में रहा तो हमने कहाँ से लेके आई हैं? हमहीं कुल पैसवा धरे रहित है, उनके दुइ जनी जौन धरे ही अलगट्टियावा, जौन दुनो जनी मनसेधुए कमाए कमाए दियत हैं, धरत ही अलगट्टियावा। वह हम अलगट्टिया नाहीं धरित है, ले आइत है चाहे जौन सामान, तब हम बेकार रहबे करब। तुहें करे के ना पड़े, ई खातिर तू सामानवा खरीद के लाके धइ दियत हियो। किया करत है कुल कमवा, हम नाहीं करित है। उ धनवा झुरवा के हमहीं धरे रहन, तब कुटवाए दिए, वह चौरा होइ जाए। अब लइ जाबू घर में धरबू सब जनी कि हीं लइके खड़ी रहबू मुड़वे पे? अब का करे, लइ जाके धरिया, हीं खड़ी रहे, मुड़े पे सवार रहे। और जो और पैसवा बचा है मोटकनो, लाके हम्मे दियो। चिंता ना लियो, अब्बे दे दियो पैसवा, ही लागे नाहीं मांगित है। अब जाओ धरो, लइ जाओ घर में धरो, लाओ चाय वाय बना के दियो हमरे पी, जवन किहू तवन ठीके किहू सब जनी।